भुअरा भुअरा बाल रे, अरे दुलहिन। अरे हाँ दीदी, तू सब आई। अरे दीदी, अरे मलकिनो के आवे दा, मलकिन त हमार पिछड़िन रहथिन। अरे आइ गए रे, आइ गए। अरे का आइ गए हो दीदी, आज खुशी वाली दिन बा। लेवे खातिर आ गए रही है। अरे ते घूंघट अरे आओ रे, कैसे रे ते घूंघट करे है? बताई ना दीदी, बताई ना, ई आज साया ना पहिरे है। काहे रे? एकर सायवा हम पहिने हई, डबल पहिर के आई। तो बड़ी छिनार धरजाई होई गया है। अरे दीदी, हम सोचे इतना बड़ा तोर होई के पिछवाड़ा दू दू साया पहिन चलत है। हम जींस पहिन के आई। मैं तोता, मैं बाबू, सुग्गा हमार, ऐसे मिर्जी कह दी भाई एक ना। अरे या अल्लाह, इनका रोज एक गदेला होत रहत है। अजनी बाझिन कन्नी कहाँ से आई, मोहारी सामने बैठ जाता रोज से रहा, से रहा उठ के। भैया। गदेली गदेला हो ना सोई के खने गुड्डा ले ले भैया, भैया रोज करी ही। हाँ, यहाँ दिमाग छोटकी, यह पता नहीं कहाँ बाई ना कहेगा, मोहारी सामने खताई देवा करी। जब देखा तब आई बैठ जात है। तोका ना कहते बाबू ना, हमका कहते, तोका ना कहते, तुझे रोया। गदेलिन गदेला होतन गुड्डा लाइक बाबू बाबू केवल करा करा आझिन बाझिन। निकल जा यहाँ से, तू हट जा। छोटकी रे। हाँ दीदी। इनका यहाँ से हटाउबू। का, ना। कहो तू आके बैठ गया हुआ? का दिमाग खराब कैले हैं, कैसन मेहरारू हैं? जिंदगी एकदम खराब होइ गवा बा है। लड़की लड़के हो बस। और हाँ, देखा, लड़की लड़के, हाँ, देख। भगवान कोई ना देथन, का कोई लड़की लड़के हो जाई? भैया, तोरे कहीं चोट तो नहीं लगा बाबू? के इनकर दिन सबेरे हाथ मुँह देख ले तो अपन दिन खराब होइ जात है। चली जाए यहाँ से निकला। हटाए दीदी, इनका घरे में ना रहा है। भैया। घर में रहा दिन एकदम जिंदगी रोक कर दे है इन्हें। एकरे वजह से घर में जौन काम होबे से हमारे साथ तौनो नाहीं होत है। इनका निकाल दी हूँ जवन कि घरे में ना कोनो काम कर जाए तो ये अब सुगनी आए के ना आगे हो जाए कुल काम। हाँ। रास्ते पकड़ बैठी रही चौखटा। बाझिनी कहा ना, बाझिन मुँह देखा ना चाहे सबेरे। नाहीं सबेरे गदेला इनका रोज एक अक्खी होत रहत, लाइक खेलावत रहत ही। बहुत बढ़िया घर तो छोड़े चला चले आई हम सब काम धंधा कर गई तो। तोहे उठाए के फेंक दे, तोरे चोट तो नाहीं आई बाबू। हम चलते ना तोहे डॉक्टर के लगे ना दवा के दवाई दे दे। भैया, ना, भैया, हमरे चोट आइ गई। तोरे पापा के फोन करब ना बेटवा, हम जल्दी से बोलाइब है, घरे आई, हमरे लल्ला के दवाई दे भैया। मैं भैया, फेंक दी ने। अरे बाल रे होरिलवा के, अरे होरिला के मम्मी है महलों की रानी। आ होरिला की बुआ है गाँव की दीवानी। अरे चुप। तोहने त और गावे आवे नाहीं आवे। अरे यार दीदी, का रे? आज 300 रुपया ज्यादा लेब। के था रे? अरे वो बुढ़िया ना, हाँ। ब्लाउजवा से मंगलसूत्रवा ना देत रहे। हाँ। हथवा डाल के त हम वहीं निकाले है। तोहन तो चार बात हबई की है, और तोहन जब निकालिन ले, तो एकर मतलब थोड़ी है तोहने के हम चले एक्स्ट्रा पैसा देई। अरे तो दीदी ज्यादा देवाए है तो ज्यादा ना लेब। ज्यादा खाओ भी ना तो बोलो यार, गुरु अम्मा हमें यही चाहे, गुरु अम्मा हमें यही चाहे। कहाँ से लिया गया तो सके 300-300 दे दे। हे दीदी। अब पकड़। उन्होंने के लगे इतना हमें पैसा दे के लाए हैं। ए भैया। पकड़, ए 200 ताई, और ले पकड़ 200 ताई। और ठीक है, मुंह मत खोलो, अपने औकात में रह जा। ऑर्केस्ट्रा से उठाई उठाई लिया आई है, तो रख के तोहे शरण दे, लात मार दे, चली जा जब हुई। ए दीदी, ई 200 के तो हमार साहब ना आवत है। तो तोहरे साया के ठीका ले है, इतना बड़ा, बड़ा, बड़ा लेके जो ना है, साया रोज खड़े रहबो, कहाँ से आए इतना? अब बहस ना कर, हम दोनों आ जल्दी से। इहो 200 हम रख लेते नहीं, एक साल बाद 400 रुपये ले लिए। बहस ना कराओ जल्दी से। चला, चला होते। ए दीदी, देखे खूब रखे हैं चोलिया में पैसा ठूस ठूस के। अरे, ये वहाँ सझवा के खोले त पैसवा पे सोवे ली। चला, ओई में से हमने दू चार दस हजार झटक लेवा जाए। चला माई, नहीं तो चिल्लायो लगी, हाँ। चला दीदी, बहुत घाम लगत बा। चल रे बहिनिया। चला दीदी। अरे आवत है ये दीदी। अरे दीदी, तुहरे गोड़वा में चार पहिया लगल बा, वैसे दौड़त दौड़त चले जात हौ। अरे ए हकी। का मामी लोग? कहा तही, यही लड़किया जौन बैठी बा रोवत बा, कोनो दिक्कत बा का एके? पागल के लड़किया ना होत है ना। पागल है? ना है दीदी, लड़का पियावा तो देखत है। अरे लड़किया ना, अम्मा हो, लड़किया ना ले, देखत हो गुड्डा लग का, का गुड्डा? ए दीदी, हमहू के लगत बा उ पियावत बाटे। माई तो है चमेला बहुत देखात है। अरे दीदी, हम चश्मा लगाते घरे छोड़ आए हैं क्या? एकरे दिन पर है, एकरे लड़के उड़के आज 10-15 साल शादी भय होई है, वो उतना ही है। आप आपन सब रास्ता देखा, दूसरे दुआरे जात जा। अरे तै का रास्ता देखउबे रे, कैसन बतियात है तो नाने। आउ रे, हे चंपा चमेलवा, आउ रे। अब ते एक साल पहले फिर आए रहो, फिर आइ गयो। तो हो आए रहबा रोज, त आगे बढ़बई करे। अरे ए राजा, अरे हम सब ना आउब त कहाँ जाबा हो? अरे चमेलवा, तोन्हन ते आउ छिन रात, चल रे। आशीर्वाद दे के गए, तब ओकरे लड़किया ना आए। अरे त फिर से आशीर्वाद दे देब, कहाँ का आशीर्वाद दिहा रहे? चल रे बहिनिया। ए दीदिया, हमें तो लगत बा इनकरे होखे वाला बा। हाँ, तोहरो होखे वाला बा, माई चला आ गवा। अरे दीदिया। जाना तो सब सही सही है। हाँ, ठीक बा भाई, हम सब देख लेवा जाए। अरे ए दुलहिन, तू काहे रोवत हऊ हो? तू सब का करे ये चली आऊ, का हुआ? अरे तू रोवत हऊ, हई बीबी गदेला, कपड़ा के गदेला लेके। ये मा भैया ना चोट लग गवा बा। अरे तोहार भैया ना है, ई प्लास्टिक का है। नहीं। और तू ऐसे रोवत हऊ, रोए से लड़किया होइ जाए, हाँ? दीदी, तोहई समझावा ना। रोए से लड़किया ना होत है, दिल में थोड़ा तसल्ली रखा, ठीक है? हमार सबके बात सुना, हमें दे हर। नहीं, सास ननद सब उठाई के फेंक दिन। हमके लागत ना चमेलवा, एके ना करे घरा वाले बहुत ज्यादा प्रताड़ित करे हैं, तबे देखत हैं एकर हालत। हाँ दीदी, हमहू के त लागत है। हमरे भाई ना चोट लग गवा बा, हमरे बच्चे के पापा ना हैं, हम दवाई ना ले गए, यहीं ले बैठे। कहाँ गा हैं? बहुत दूर विदेश गए। दीदी, का? हमें लागत ही पागल होइ गई भो। पागल तो दिखत ही बा, लेकिन एकर घर वाले लगत बा पागल कइ दिए हैं कि। अरे लड़का बच्चा ना होत हो तो ताना ओना कस के पगलवा दिए वही बात है। हाँ, ई बात सही कहत हो दीदी। हम अपने भैया के ना चोराई ले। सुसु करबा का भैया? सुसु करे मा भैया। ले ले, ले ले। ए बा दुलहिन, अरे ई कपड़ा हरे थई धर रे परमिलवा। ए दीदी। का? हमें लागत है बेचारी के लड़का बच्चा ना भगवान देत हैं, ती रोवत रोवत पागल होइ गई बा। अरे तोहई ना आशीर्वाद दइ दा कि लड़का होइ जाए। आए तोन्हनउ दइ दे, तोन्हन अरे एके पहले फेंका। अरे दीदी, तू तो एक में पूरा हो, हम सब तो थोड़ बहुत हम सब थोड़े थोड़े हैं दीदी। थोड़े थोड़े हैं, माई लोग बोलत कहीं ना है, थोड़े थोड़े रह तू। तो तू जात चाप के डेरा मत, ई डेरात रे। डेरा जिन बिट्टी, तू डेरा जिन। ठीक बा? चोट लग जाए हमरे नहीं, चोट नहीं लगे, सुन, रुक। आशीर्वाद दे रहे तहन मइये। हाँ, भगवान करे अगली बार हम सबे आए तोर कोख भरा रहा है। हाँ। और हम सबे खूब नाची। खूब। दूधो नहा पूतो फरा। हाँ, खूब आशीर्वाद दिहे है और जल्दी से तोहरे एक साल में लड़का होइ जाए, हम सब खूब आउब, नाचब, गाउब। हम कौनो में नाचित ना है, पर हम तोरे में नाचब हम। खूब जम के नाचा जाए। ए दीदी, लेकिन एमे कंजूसई मत किहू, हमहू आशीर्वाद दे है। हाँ माई। चाप के ले भाई। हाँ, चाप के ले, हम तोके देब। चोली भर के लेवा जाए। हमरे लड़का होए। होए। तोहरो लड़का होए, ए दुलहिन। चल रे। हम सब आउब, नाचब, गाउब, भगवान तोहरो बात सुनिहैं। आ जवन तोहे ताना मारत है ना, ओकरे मुँहे में करिखा पोताई। हमार सास ननद मारत। अरे सबके कहत है ये दुलहिन। चल रे बहिनिया, और कहूँ चले का? चला, हमें सब चलत जाए। खुश रहो। चल रे। अगले साल फिर आओ हम सब। अरे भू, अरे भू, अरे बाल रे हो रे। भैया के लिया मीत दवाई देई। ले आ बहिनी, बड़े अलग पे देहे बाटे न, कम से कम मीत दवाई देई। जौने सही होइ जाए, इनकर आँख मुँह बनाई देई, सुंदर होइ जाए भैया, बाबू खूब बड़ा होइ जाए। का कब से चोकराती है वो अम्मा? कैसन बाबू के ऊपर से ई कुल धइ लिहे हो तो? भैया के ना पियावत रहे, हमके दूधवा पियाई दे, पेटवा भरे रोवे लगी। हाँ। हाँ, अब सोवा हन, चली बर्तन उर्तन माज लई अम्मा। कहो बाबू, सोइ गे? सोइ गे ना अम्मा, सोवे दे। जिन जगह। बाबू, बाबू सोइ गे, सोचे बा, मीत दवाई दे। अम्मा, भैया देखित मोर माया लागत, बड़की दीदी, छोटकी दीदी, कैसे हमें घर में धक्का मार के ढकेले नहीं लाते। हाँ, ढकेल दीन, हाँ। फुलात नहीं अम्मा, बहुत तकलीफ होता। हाँ, तकलीफ वाली बतिये होई बहने। लेकिन भैया के देखे है ना, जस हमार लाल आए ना, हम एकदम कुल दुख भुलाई गई है। हाँ, से खुश होई गए। हम बहुत खुश है अम्मा। हाँ। असली पूछा अम्मा ना, जवन हमें आशीर्वाद मिला रहा तो उसी बताए रहे ना। हाँ, हाँ। छक्का का आशीर्वाद बहुत लागत। बहुत लागत, हाँ। अम्मा गुस्साऊ जिन, आ जाई, वो सब आवत हैं। आ जाए? हाँ, आ जाए, आवत हैं। अच्छा। इहे नाते तो 5 बजे रात के उठी आई, कुल काम धाम करे है। अच्छा। औतई होई है। आवे दे। अल्लाह भैया के लेहे रहबो? हाँ, दा हम लेहे रहबे। ला। अच्छे से लेहे रह, लाल हमार कितना बढ़िया सोवत है। हाँ। अम्मा, जल्दी जल्दी हम कुल तैयारी कर ले। हाँ, हाँ। हाँ, भैया खिलावत रहू ना? हाँ, भैया मार कीड़ा है। अरे भुअर बाल रे, अरे दुलहिन। अरे हाँ दीदी, तू सब आई। अरे दीदी, अरे मलकिनो के आवे दा, मलकिन त हमार पिछड़िन रहथिन। अरे आइ गए रे, आइ गए। अरे का आइ गए हो दीदी, आज खुशी वाली दिन बा। लेवे खातिर आ गए रही है। अरे ते घूंघट अरे आओ रे, कैसे रे ते घूंघट करे है? बताई ना दीदी, बताई ना, ई आज साया ना पहिरे है। काहे रे? एकर सायवा हम पहिने हई, डबल पहिर के आई। ते बड़ी छिनार धरजाई होई गया है। अरे दीदी, हम सोचे इतना बड़ा तोर होई के पिछवाड़ा दू दू साया पहिन चलत है। हम जींस पहिन के आए। माई रे, हाँ, फैशन कम ना। आओ गुल्ली ले। जहाँ रहबे तो हम नाक कटवाई देबे। अरे ए अम्मा, अरे तू त नाती पाई गऊ हो। अरे वाह रे वाह। और अम्मा कैसे हऊ? भले है भैया, भले है। अम्मा का त मुँह देखा फूल गया, इतना बड़ा भवा। बड़ा और आमातीन। चला अम्मा का मुँह इतना होगा, तब से इतना लेबू के जाबे। हाँ। अच्छा, पहले बैठ जा, जा लेके जा। बैठ रे। बैठा दीदी, बैठ रे। एमे लो बैठ। तो सब देवहिन बिन तो बोलाए। बैठ रे। अरे तोहार नाती सोना नियन बा, त खूबे सोना चाही आज। हाँ। हीरा नियन बा, हीरा। आशीर्वाद दा खूब देबे तू भाई। हे दीदी, आजो बढ़ाए के देहू, हमें दुइ साया और लेके बा। का ते 52 साया पहिनबे का रे? बताओ रे बहिनिया। दीदी, हमके ब्लाउज लेवे के बा। ब्लाउज से हमार दिमाग खराब है। जात नहीं। कुछ नाय कहत बा, एन्ने दुनू के साया खतम बा। अरे खुश रह जा तू सब, खुशी खुशी हमरे दुआरे से जा, बस सब देबै। अरे त नेक चार लियावा, धरा इन्हन गई बजई, औरो कहूँ हम ऐसे के जाए के बा। ए अम्मा, दा, बेटउआ के दा, तू लियावा, दा। ए दीदी। करे। अरे राजा, ओ। बेटा। ए, अपने मौसी को देख रहे हो? हाँ। ए, चमेली मौसी, हम चमेली मौसी हैं जी। हे दीदी। चंपा। हे दीदी। हाँ। भैया रोवा था, दुधवा पिया दी का? तो नहीं ढेर पिया बिना उछड़ी रहा थे। ए दीदी, हमार दुधवा उबड़त बा, हम पियाई दी का? बताई का? तो दीदी, तोहइन पियाई दे ना। भाई, हरामजादी नहीं से। पियाई दे। तो हम पौराई के है। आ बेटा। चल, हाँ, छत मार। चल, उतर। ए दीदी। तो उन्होंने कही ना, हरकत ही हमें ना निकला। रुका, बेटा, वो थोड़ा ओलार दी। ओलार दी। अच्छा, ओलार जा बेटा। अच्छा, तो वो उठा कही दे। अच्छा। हाँ। लड़के वो के। ए दीदी, उधर ये कही दे। अरे ए दुलहिन, फिर हो आवा, फिर आए। अरे जुग जुग जिया बाबू, जुग जुग जिया। ए बूढ़ा, तोहार घर भरा रहा है, चावले से भरी जाए एकदम। एक आध कुंटल हमनियों के दे दीहू। तोहार आशीर्वाद रहे ना, सब भरा रहे ना अम्मा। ऐसा ही आशीर्वाद दे जा। आशीर्वाद रहे हमेशा, है तो ना बैठ जिन रे, औरो कहूँ चले के बा। अरे ए दुलहिन, अरे ई दीदी के नाते ना पियावे दी, तोहइन पिया दा, जा पिया। हाँ, ले जौहर पियावे। जा। जा पियाई के आवे। तहीं पियावे दा ना। चुप रहो रे, हे चल नाच रे। दीदी, ये चौलवा खाई ली। ए मुँह वरच कैसे करे रहा कर। नाच रे दुनू मिला। अरे दीदी, कैसे नाची, आज हम नहाइन के ना आई हो। ते में नहाए का लेगी बा? ए दीदी, कखौरियो ना छिले, बहुत बरसात। तोर आदत हमार बहुत खराब है। तई मार खाबे, कुल बात बताओ, जरूरी होता का? करे, तोके हम घरे में बोले रहे ना, कुल साफ सूफ कइले, कखौरी पकौरी। इतना दू दू हाथ के बाहर रख रे। अरे ये दीदी, तू बेइज्जती करत हो, एक नाते मन ना करेला ना। चल नाच, अच्छा। नाच रे। हमू नाची? हाँ। चल दीदी, ए, माई, इधर आओ, बैठ जा तू, इधर आवा। बैठ जा। हाँ, माई, हाँ, हाँ, हाँ। ए अम्मा। बैठे। ए अम्मा, हाय पैसवा दा, धरे रही ना त गिर जाई, दा। नहीं, नहीं। हमें दे दा अम्मा, हम धइली। अरे हम लेहे आए भैया। नाच तो नाने। अब उनकर पतोह खरीद लेवे अच्छा, अच्छा, तू बाबू। तू सब नाच। हाँ, नाच रे। अच्छा। नाच। दुलहिन, और केहू बा घरवा में? अभी हमार देवरान जेठान है। बोलाए ले तू ना, यहीं आ जाए। हम बोलित नाहीं, और नहीं समझ हम बोलित नाहीं। करे। ए, घरवा में केहू बाटे हो? करे ए दीदी। करे? करे चोरी से इतना हुआ, केहू से बोलबे ना करत कहत है। के? इहे दुलहिनिया। हमें तो लगत है जोन हमनी सब मेहनत अरे, उन्हने से पटत नाही रे। अच्छा। हाँ। चल, तोहन नाच। अच्छा दीदी, जौन आशीर्वादवा दे के तू हो, उहे लड़कवा है का? नहीं, जौन हम सब मेहनतिया करे रही, उहे वाला लड़कवा। अरे है, चमेलवा ते ज्यादा बोलत है रे। ए दीदी, कहीं तनी जल्दी करें, तब हम सब अरे चला, चला, चला दीदी, गावा, गावा, गावा। गावा। भुअर भुअर बाल रे होरिलवा के। भुअर भुअर बाल रे होरिलवा के। होरिला के मम्मी है महलों की रानी। होरिला की मम्मी है महलों की रानी। मम्मी लुटाई दे। पापा है रंगबाज रे होरिला। रंगबाज रे होरिलवा के। भुअर भुअर बाल रे होरिलवा के। अरे हे, चुप रहो, चमेलवा। मार दे। हम नहीं आई दीदी। अरे चुप रहो। अरे, अरे, हे, हम नहीं। क्या मुर्गी से लड़ता है रे? हाँ, ये मुर्गी से ना दोनों लड़ता है। अरे यार दीदी, देखा हमार नोट लेत है। हाँ, भर ले, भर ले, तोरे खलियान रहा, तो भर ले कुल। हाँ, तोर ज्यादा बोला जिन। तोर ना खलियान में तई नाच। अरे का नाची दीदी, पैसा तो ई लेत है, नाचब हम चल, अकेले। तोके हम देवाउ बलगे, चल नाच। होरिला के चाची है महलों की रानी। होरिला के चाची है महलों की रानी। चाचा है रंगबाज रे होरिलवा के। भुअर भुअर बाल रे होरिलवा के। अरे तू नाचा, ये दुल्हन नाचा ना। बाल रे होरिलवा के। भुअर भुअर बाल रे होरिलवा के। होरिला के दादी है महलों की रानी। होरिला के दादी है महलों की रानी। दादा है रंगबाज रे होरिलवा के। दादा है रंगबाज रे होरिलवा के। भुअर भुअर बाल रे। हम पाए हैं दीदी। हम पाए हैं। चमेल मारी मुरी माई रे, ना मार कइले आई। हमर चोली फाड़ दे। अच्छा, तो हाँ, जिन नाच। देख ला दीदी, हमार पैसा ले लिया। मरियाऊ नु। हम लूटे हैं। इन्होंने के अंदर लड़की तै लूटी है? बहुत लुटाई रही हो। सही है, देखा। अरे हे दुल्हन, तू भी चौम कहाँ से पेलियाना होत हो? हाँ, क्या हो तू सबे? के हो तू? हम इनकर पतोह है। हाँ, ये सबे है। छोटकी है। अच्छा। अरे कैसन पतोह कर दुल्हन, ये के हरे? अरे, ई हमार देवरानी नुमा जेठान है। अरे का? में तो बहुत चुड़ैल लागत बा। अबहीं पैदा होइ गई का? आई है। केस तो नन टेटुआ आता है रे। टेटुआत ना है, जैसे ए मलकिन, तो उन्हन के मुँह जैसे आके आए, नाचे गाए, से नाचे गाए, लड़के का अरे हाँ, दुल्हन, इज्जत से बोलू, ना है तो हमारा इज्जत करे आवत है। अरे जिन, जिन, जिन उठा। जा दे, जिन, जिन। कहो अम्मा, हम लोग के चाचा की बहन ना बोलाई दी हूँ, इनका इधर की बोलावे लगू। अरे तो ताई बोलाए ले, बुढ़िया कब तक बोलाए? यही बहिनी। ए। हमारे घर के दऊ की ना आट रहा है, अब आट गयो, अब तोरे दे के। छोट नहीं, आ गए। अरे, हमरे भतारे कमाई देते हैं, तकलीफ कहाँ है? अरे, चुप रे, चुप। हमरा तो भतारे कमाई ना आई रहा है, आई हो। करे का हुआ? कहीं घरे से निकाल दे यार, अभी नहीं सकते हैं, राम रे जनाज खिलावत। तई मेहरारू तो ना दोनों है ना रे, तो मेहरारू, मेहरारू के दुश्मन बनी है। मेहरारू का है, छक्का ते भाई हमारे सबके बोले के मौका ही नहीं देत हैं। अच्छा, नाचत गावत जब हम सब देख ले तब जाबै। नाचत गावत। हम सब नाच गाय ले आई। भैया, ए दीदी। तोर चोली भर गई ना रे? चोली भर के हम कहते चेक कर लेवा जाए का, ई सब है कि ना? चोली भर के तो सायबा भरबे का, चल बस कर, ज्यादा मत लूट। तोन्हन एस के लूटे के हमरो हथवा से रुपयवा ई छीन ले चमेलवा। अरे। दीदी, रोज त इतने ना भरत रहू, आज हम सब भर ले त का तुहर फाटत बा? फाटत बा? तो वही फाटत तो ऐसे बा। नहीं ते। अरे चला नाचे हमें। अरे भुअर भुअर बाल रे होरिलवा के। भुअर भुअर बाल रे होरिलवा के। खोल दा, खोल दा, माइक खोल दा, कुल खोल दा। हम ट्राई करते हैं। ट्राई। अगर दुई साया ना पहिर के आई होई तो हमार बेइज्जती करा दे। नाही दीदी, ऐसन जिन बोल। अरे दोनों जने माई अहू। अद्दा इन्हें सके विदाई फिदाई हम सबे जाई। ए माई। अरे कहूँ और जाए के बा, तू तो अबहीं फाट पर हमसे कब्बे के नाचत है। अरे नाच दे, का गाना बहुत अरे तो का नाच के पूरा त्रिलोकवा दिखा दी तब खुश रहबो। हाँ, ए दीदी। तोन्हने नाच, चल तोन्हन नाच। लड़कवा के बड़की मम्मी तो ई बड़े का माला पहिरे हैं। उहे लूटा जाए का? ए हे हे, लुकवावा जिन, हम देख ले, हम नजर चील के नजर बाटे। दे दे, जब अम्मा कुल देते हैं, उनका दे, ये का देख? आ, मोरी उल्टा माँ। हमरे सबके लेत हईन रे। हाँ। तोहरे से लाज त आवत नाहीं ने, तोहरे दुआरे भगवान आए, खटिया चढ़ के बैठी हऊ, नीचे नाहीं बैठ पावत हऊ। हे, तोहन विदाई दे, हम जाई रे, हम सबे का हुआ है रे? का हो दीदी? रुक रहा। हम जाते हमार भाई लगा के फेर लवली जान लेबे का रे पगली। हाय, का करबे हाय। रे? अरे बूढ़ा लवली लगाइला, आहा। फिर ना अइहै जवानी। जवानी, बूढ़ा के जवानी कहाँ आए, बुढ़ापा आए। देखत हो बहिनी, अरे बूढ़ा। एक अवाउ ले चलत हिन। का रे हे? ई का भर है बैगिया म रे? अरे नाहीं। अंदरवा वाला रख के तई चलत हे। नाहीं, उ कहे रही ना, फाट गवा बा, कहीं फाट जात तो इस पहिने खातिर रखे। अरे भगवान, सही में बड़ी दुष्ट है। ए, लइयावा अम्मा। लइयावा अम्मा, फट से जा, जोन तिजोरी में भर के रखे हो। ए अम्मा। फट से लेके देवरानी जेठानी के देख बस भाग गई। अरे दुलहिन तोहिन लियाओ, चोराई पचराई जोन धरे हवा। दो चार दस। ए, बड़ी नकली दिलदार बा हो। हे दीदी, एका पकड़ा तू। मलवा द मलवा, कितना सोना नियन चमकत बा। दुलहिन। ये दीदी, गाड़िया पंचर होई। हमारा दे। हम लिए। अरे चंपा, अच्छा मेलवा तो है ना, शांति से रखा कर। अरे तो सब कुछ दे दे जा, तू काहे ना? उनके से का जुहाए दे बिना। अरे देखा भी तो 50 जने। होए तब देइहैं। तोर भरा बने भगवान तोर सुने हन, तई सबके खुश कर, तई हमेशा खुश रहबे। ले रे। हमरे पर ले दे जा। भैंस लगावत है, लगा लेती तब आवा। हाँ, हाँ, भैंस लगा ले, दूहिला, दूहिला मोटाई जाऊ खाए के, दुलहिन। हाँ। ले भाई। ले रे तोन्हने, ले। खुश हो ना? देखा साड़ी। मार ना आई बात दीदी। जब हमार भतार कमाई कहीं साड़ियो कपड़ा दे। बियाहवा वाला दे तू, ए दुलहिन। बियाह वाला बेचाए त सुहाग रतिये वाला दे दे। उ कुछ ना दे रहा है। का? जौन देहे रहन उहे लिया के दे दो के। यारवा जौन मिला रहू। हम पाए हैं। नहीं ले ले जो। नहीं ये दीदी। नहीं ले ले। नहीं। ए, यारवा से मिले रहू, कुछ गिफ्ट ना दिए रहा। अरे ए छिनरिया, चल। गाय नाच का खाओ दे। अब जा, जा, फिर आवत जाओ। जरूर, अगले साल फिर आवा जाए, जब तीन बिटवा तुहार बिटिया हो। नहीं, पोता के बियाह बन जाए। अब तोहरे बेटवा के बियाह है, माई भैया दुलहिन। हाँ, चला, ठीक। चल बे रे, दूसरा यहाँ चले के बा, टाइम होइ गया बा। चला, चला दीदी, चल रे। चल दीदी, गाड़ी लगा। हम सब चला। चल, हम गाड़ी लगे है, आओ जल्दी। हाँ, चल। ठीक बा दीदी, तू चला। चल रे, आज तो मजा आइल है ना। आज तो खूब चोली भर के मिला बा भाई। चोली ना साहब भर ले रे माई, ते और तोर ना आटा था। चलत है ये अम्मा। ए बिटवा रोवा जिन, फिर अगले साल आवा जाए। आवा पियाई देइहैं। आवा पियाई देई। अरे ये दुलहिन जात है, बहुत माल मिलल है। हाँ, माई लोग तो सब पियावे चली।